अरे भौजी, कम से कम करवा चौथी में तो मेहंदी ओहनी हाथों में लगा लिया करो हो। कहो बहिनी टिकुली, ई बताओ कि मने दुनिया के नंदी अपने भौजाई क हाथे में खुद मेहंदी लगावत ही, अठू तू हो, हम अपने मने बताओ घर का कुल कमवा देख लियो, मेहंदी छोपे बैठ जाई। हमरे लगावे के ढंग हो तब ना तोहरे लगाई, अब छोपल छापल भिटहुर सही में जैसे केहू गोबर पाथ वैसे पाथ दिया। यही से कहा कि कुल गुण ढंग सीख ले के चाहे बच्चा, लेकिन तू गुण ढंग के पीछे नाई परती हौ। सिखबू उखबू नाई तो जहाँ जाबू तहाँ वरहन में हमें सुने के परी कि मने का महतरिया सिखाई रही। काहे अम्मा, खाली तू ही सब कहिया, हमहू कहिया, सब कहिया दादा तोहरे घर में तू भौजाई रही, उ नाई कुछ बतावती रही। और का, काहे नहीं कहिया, कहे तो कहे वाले कहबे करा नहीं है कुल। तहार भौजी तुम्हें सिखाए रही का हो भौजी? नहीं। तब ई बतिया खत्म है। ना तहार भौजाई तुम्हें सिखाए रही और ना तू हमें सिखाओ। हमार भौजाई हमें ना सिखाए रही, लेकिन हम ओमे में की होई कि तुम्हें सिखावा चाहिला कुल चीज। नाको खोदेन हम कि भौजी तोहरे हाथ में मेहंदी नाई लाग है, लाग रहे चाहे ना लाग रहे, हम परेशाने नाई हुए चाही। तोहरे मरद का त्योहार हुआ तू हंसा, जब हमरे मरद का त्योहार रही तो हम हंसावे। हे मेहंदी लगाई के रखना, हे डोली सजाई के रखना, ले आवे तुझे हे टिकुली, आई है रे तोर सजना। मेहंदी लगाई के रखा, डोलियो सजाई के रखा, ले आवे है हमार भौजी, एक दिन आई है हमार सजना। अरे चुप रहो बड़रिया, बैठे बैठे वहीं कुल गावत है, चार मनई सुनिए का कहिए तो का? का कहिए, के ना जानत है कुंवार बिटिया ही तो गाई, कुंवार बिटिया ही गनवा गावे नी, हम गावे लायक है तो गाई था। अब भौजी का गावे चाही, हाथों में है हमरे हाथों में, लेके आओ मेहंदी पियवा के नाम। कि मने अपने पिया के नाम का हाथ में मेहंदी लगा ले चाहे करवा चौथी। उज्जर उज्जर हाथ नाई खाली रखे चाहे, चाहे तनिका का रंग है। तब जाओ दादा, ही गौवा में से दई दी था 10 रुपया, एक ठुक लई आओ कुपिया और पोत पात ली। जब तू नाई बहलाए तो का करी? अरे हे टिकुली भौजी, सुनो ई। हाँ, का हुआ? और इत्ते आ कहो जौन कहबे हो, इतने दूर से का सुनी? हे भैया, पहले कुछ ना सुनो, जाओ 10 रुपया देती भौजी और इनका ठो मेहंदी ले आओ। का करी हम मेहंदी? या लियो, जैसे मरद वैसे मेहरारू, ना तुम्हें त्योहार याद है ना मन है। तू ना जानत हो कि करवा चौथ बरत है तो उन्हें मेहंदी पोते के चाही। तो जाओ, लई आओ, लगाए दो ना तू। यह देखो, ये ना यह कहे, मने हम पढ़े लिखे हइये ना, ये कलम पकड़े जानते नहीं तो हम मेहंदी कुपिया कहाँ से पकड़े जाना? अब भथाड़ दे वहीं बस। वह चाहती है एक ओर से गपोड़े दी। अरे तो कौन सा निक बेकार कुछ हरियर पियर कई दो हथवा मन के, कहूँ बारात विदा करे जाए खाए। और एक बात तो सही है कि मने तुम्हें कौनो बरत त्योहार ना याद रहत है, भूखल पियासल हम रहबू तो हमरे मन में है, बाकी तो यहनी मेहंदी लगाए हमरे ना सोचत है, इतना काम रहत है मूड़े। मेहंदी ओहनी लगा भरे टाइम ना मिलत। अगर तू खरीद के ला कुपिया धई दियल करो तो केन हंसा हंसा मने तनिक पोत पात लिए, शुभ हो जा हाथ हम। अरे अब्बे जाई यही दुकनिया पर से दे देब 10 रुपया, लई आई, लगा लिहो तनी भर। अब का, अब कई मिनट ओका रखी के रहत हम जौन बौरानी हो। आजकल केमिकल मिलावा होत है, तनी घरी चढ़ के करिखा हो जात है। पहले हऊ पतवा उतवा रहत है, नहीं रे अम्मा, पीसन घंटा भर पोते तो ओका चढ़ावे 4 घंटा बेचारिन। अरे भैया, वो पतवा वाला, हाँ, पतवा वाला एक दाई पाता तूरा जाए, तब सुरका जाए, तब पीसा जाए, महीन का चटनी घत कई दाई दादा सिल पर, फिर वका सीकी ले ले बाबू लगावल जाए 4-6 घंटा, ये खत्म हम खाली 4-6 घंटा लाग जाए। ओकरे बाद ऊ चढ़बो नाई करे हाली। ओका का बोले, बहुत टाइम लिए भैया, नेबुआ पानी नून कुल ऐसे घोल बना बना लगावा जाए, रगड़ा जाए, चाय पत्ती के पानी डारा जाए, रुई से ऐसे छोपा जाए, फिर का बोले, अरे ऊ चढ़त बहुत टाइम लाग जाए, चढ़े नाई हाली। ये केमिकलवा वाला तनिक घरी करिखा हो जात है। तब आजकल के मेहंदी कौन टेंशन है, जैसे पोतो तैसे काला। अच्छा ठीक है, मंगा लेब, लेकिन तहार बतिया कहा, का करे आ रहे हो, का जनावा चाहत हो? अरे यह कही था कि का बोला है अम्मा, चला जाई बप्पा के लइका आज वहाँ, हाँ? जहाँ सदिया बतिया चला था टिकुलिया के। अरे हाँ बाबू, जाए तो चाहबे करी, नाई जाबो तो ऐसे कोनो दूसर ताई तुआम कैली बस रही जावा जाई। जब वो नाव निकोर करे हैं तो दूसरे जगह नाई ताई तुआम कैली हैं। हाय रे ददाई, ये तो हमार भयवा जात है, हमार बिहवा जहाँ तय हुआ था। अब हमें ये पहुँचे कि इनसे पहले फोन लगा के उन्हें टंच कई दिया खाए, नाई तो कहूँ हिंट दे दिए तो इनके लोग पूछ जाइए टिकुलिया बतुआ थी। तो जाई खाना वाना खैले है, अब अपन बप्पा के ले आली, हमहू बप्पा चला जाई। जाओ, जाओ, लेके चला जाओ, ऐसा अस की तिहा मनई है, उनके ताव पियस मारबो तो जल्दी जाई है नहीं, जबरदस्ती अपन लिया ले जाओ। नहीं, नहीं, कहीं ना चलब, कहे लाओ मत पूछ ली। सुनो, अगर लड़की वड़की देखे कहिए तो हाँ, हाँ भर दियो। हे भौजी, लड़की वड़की देखे के बात कह दो भैया, ना करिए ना, जब देखी तो वो दे जा कुतवा कह दी कि नहीं करब। अरे तो मने बतिया कैसे आगे बढ़ाई है? लड़की देखे कह जात है तब बात आगे बढ़त है। देखावत हो लड़की तोहरे लोग तो हमें के पसंद नहीं करत है, यही से हमार जीव डरात है। और एक दुई तीन वो लड़कवा कह दी कि हम नहीं करब, हाँ, और ना कह दी तो हमार नाव बदल दियो, टिकुली देवी जौन मन कही तौन धई दियो। अरे तो का बहिनी, एकरे डर के नाते तहार बिहवे ना कहूँ तय करी, जहाँ कहूँ तय करब तहें ते कही लड़की देखाओ। हाँ बच्चा, जहाँ कहूँ तहार नसीबिया होई तेकरे अखियाँ पट्टी बन जाई, जाने जो करियो रहबू तो तेका तू गोरहर देखाबू। और का माँ सही कहती, जहाँ लिखंतिया होई तहार, तहाँ तू तेका नीक लागे लगबू, का पता वहीं लिखंतिया होए और देखाई जाओ लड़कों नीक लाग जाओ। कहो। और का? गाँव गली के कुल बिटी उटी जितना ही सखी सहेली हमार हरदम हमें चिढ़ावे नी, चिटकावे नी। अब भौजइयो कुल गाँव का मजा लेनी, जैसे ललका भाई, दखिनहा भाई, मोटका भाई सब है। अरे तो मजा लियवे दियो, जब तय होई जाई, बियाह गौन होई जाई, तब ना क्यों मजा ली। अच्छा तो हम जात हई बप्पा के लइका। जाओ भैया जाओ, सुनो, कोनो मर मीठा लिहे जाओ ना बाबू, जौने से उनके लोग का लागे कि हाँ, नतैती बतैती होई जाई, ऐसे तो आवा करी मर मीठा। मर मीठा बिना जाबो ना किहो, काहे से कि हमरे भाई बियाह लगावत हैं, नहीं तो हमार बेइज्जती होई। हमरे भैया बताए नहीं बियाहवा, हमरे भाई के थ्रू से अथुआ से जात हो, तो अपन मर मीठा लइके जाओ। अरे तो बौरान है, बिना मर मीठा के चला जा, बस कह दिया सारे छुच्छे आ रहे। आजकल अब देखो मिठाई लइके आवन, चाहे केउ बियाह तय करे चाहे ना, हमहूँ मालूम है कुल। और तगड़े में बुद्धि लगा लगा बढ़िया से बोलेउ। ठीक है। हाय रे ददई, हमार भइवा चला गए। अब बप्पा के लइके पहुँच जइहैं, एसे पहिले जाई हम लड़कवा लगे फोन कइ दी कि जब इनके लोग कहिहैं कि लड़की देखाओ तो कहि दियो ना, हम नाहीं लड़की देखब। नाहीं तो जब तो लड़की देख ली तो अम्मा नापसंद कइ दी। पहिले हम सोचे रहन जमि के प्यार होइ जाए दोनों जने, तो जमि के दोनों जने प्यारो नाहीं भइ कि चला गए बियाह तय करे। जब प्यार होइ जात कसि के हम तगड़ा वाला, तो मजबूरी में लड़कवा कहत कि हम यही से करब, तगड़ा वाला प्यारो नाहीं करे पाइत है। का हुआ बरबरात हो बहिनी, जैसे कुछ कहत हियो धीरे धीरे? कुछ नाहीं, हम कहित है हम जाइत है मेहंदिया खरीद के लाइ के तुम्हें दे दी तो तू लगा, हम जात है बगिया कोर, बड़े जोर पेट पिरात है हमार। हाँ तो लाओ दई जाओ, अभी हम आधा घंटा टाइम है, लगावाइ ली, नाहीं फिर हमार काम शुरू होइ जाई। जा बहिनी, जान दे, लगाएंगे तनिक, जा, तहीं होसवाए है। जात है। ददई, तीन दाईं टराई करेन कोरिखटवा मरिखटवा, लड़िकवा फोनवे नाहीं उठावत है, ऐसे बहुत दिन नाहीं लाग रहा फोन, ऐसे आजो नाहीं लागी तो हमार कुल बिलाई जाई। फोनवा उठाइ लेत तो हम ही कहि दीत कि अगर कहूँ से देखो और देखो आई हैं तो देखो बियाह आपन ना तय करेउ, और लड़की उड़की देखे को कही तो कहि दियो हम नाहीं बियाह करबे सो, कि जौने आपन वो इतना कहि दे बस हमरे बप्पा भैया मुँह बना के चला आवे। ओकरे बाद में बिहार हम फोन नंबर पाइ गए, प्यार करी तगड़ा वाला। तब जब वो हमें खूब चाहि ली अच्छा खूब, तब कहूँ मिल के अब कहि देब, हे, हम ही रहन, नीक लागित है कि नाहीं तुहाँ? तो कहबई करी जब प्यारवा होइ जाई तगड़ा वाला कि हाँ नीक लागत हो। और बस बप्पा भैया जइहैं और लड़की देखे के बात होइ जाई, बस ई लड़कवा सोची कि भले हम केहू चाहित है, लाओ लड़किया काहे ना एका देख ली। हाँ, बस हमें देखी तो जुड़ाई जाई, करबे नहीं करी। लाओ एक दाईं और टराई मारी तो जरा फोनवा ना उठावत है। Hello, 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 hello. हाँ, कौन? अरे ददई रे दादा, आज ही फोन उठाए हो आप, इससे पहले क्यों नहीं फोन उठाए आप? अरे कौन? नहीं पहचाना। अरे हम वही, जिसका नंबरवा पा गए थे तुम। अरे जी, मैं किसका नंबर पा गया था? कब पा गया था? ओहो, हम लगाए नहीं थे गलती से। हाँ, तो ये कहो कि तुम लगाई थी गलती से, लेकिन अभी भी नहीं पहचाना। अरे वही, जिससे फोनवा लगा था तो तुम पूछे थे कि कितनी बहिन हो, तो मैं इधर से कही थी कि छह सात बहिन, कोई मौसी के यहाँ, कोई बुआ के यहाँ, कोई मामी के यहाँ पढ़ती हैं। समझे कि नहीं समझे? ओ अच्छा, समझ गया, समझ गया। हाँ, हाँ, याद आया, याद आया। अरे, तुम्हारे फोन का इतना इंतजार करता था, तुम फोन ही नहीं कर रही थी। काहे नहीं फोनवा करत रही यार, बताओ ई। अरे, मैं बार बार फोन करती थी तो तुम ही नहीं फोनवा उठाते थे, तो इसमें मेरा क्या कसूर है? जब फोनवा नहीं उठाए थे तो मेरी क्या गलती है? साले का, कैसन बोलत ही लड़किया? क्या कह रहे हो? अरे कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अरे मैं सब सुन ली, कह रहे हो कि लड़किया कैसन बोलत है। जब मैं पढ़ी लिखी नहीं हूँ तो कैसे बोलती हूँ? इतना तो बहुत अच्छा बोलती हूँ, समझे? इतना भी हमारे गाँव में नहीं कोई बोल पाता है। हम मोबाइल देख देख के बोलना सीख गए हैं। अच्छा ठीक है, तो बात बताओ, किस लिए की हो? इसलिए की हूँ ना कि तू हमें जानत नाहीं है, हमसे तुमसे इतना इतना बात भय रहा, तू हमें गा के सुना रहे हो गाना हम तुहें। और का बोले, हमार कुल पूछे रहे हो कि कै बहिनी हो, कै भाई भौजाई लोग तहार काहीं, तो हम तहार पूछे रहन, तब तू कहे रहे हो कि बम्बई से शायद गाँव आई, भैंस वैंस चराई था, तू अपने कुल भाई में बड़ा हुआ। हाँ, हाँ, हाँ यार, हाँ, याद आइ गे कुल। लेकिन बताओ, का करे हू? पहचाने तो पहचानी गए तुहें हम, लेकिन बतियो बताई दिहू तो और ताजा होइ गए। अरे, तुमसे हम तगड़ा वाला प्यार होइ गया, तुहें ना हमसे तगड़ा वाला भा है। हो गया है यार, हो गया है, हो गया है। और जानती हो, जहाँ हमारी शादी तय हुई है, वहाँ से, का बोले ना? गाँव वाली भाषा बोलो। का तू बम्बई बम्बई के भाषा बोलत बाटे हो? वैसे बोलते हो ना, जब शायद गाँव हो। हाँ, नहीं तो हमहू का वैसे बोले पड़ता जैसे तू बोलत हो। ऐसे बोलो जैसे बोली थे कि जने हमहू ऐसे बोली। अच्छा, अच्छा, ठीक है, तो सुनो, लड़किया के भाभी हमरे लगे फोन करे रही ना, जहाँ हमार सदिया तय होत है, और हमरे ऊपर बहुत प्रेशर डाले रही, हमें खूब फोन में डांटी वांटी। तोहार फोनवे नाहीं लागत रहा, नाहीं तुहाँ हम बताए होइत। हमरो फोन नाहीं लागत रहा, नाहीं हम ये कहित कि अगर कहूँ तोहार बियाह हुआ तय हुआ तो मना कइ दियो कि नाहीं करब। तो नाहीं लागत रहा, नाहीं लागत रहा, का करी? ई तो कहो आज लाग गए। अब फिर से दिउनो कान खोल के सुन लियो, अगर यह बीचे में केहू और देखो, बर देखो तहार रही है, तो तेका पट्टे है दुरियायो। ठीक, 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 दुरियाई देब। हाँ, कह दियो हम शादी नहीं करेंगे वो अभी। ठीक है, कह देब। लेकिन तो अगर लड़की फोटो लइहैं, लड़की खूब सुंदर लाग गई या लड़की देखे के बात करिहैं मान लिया, तो लड़की मान लिया हमरे पिता उता जी हमरे ऊपर प्रेशर डारिन, हमारा मम्मा और भवे बहिनी ये सब कि नहीं, नहीं, देखे के परी, देखे के परी, और लड़किया हमें पसंद आई गए या हमरे घरा वालन का पसंद आई गए, तब का करब? तो है तो तुम्हें सिखाई था कि करबे ना करियो, कह दियो अभी नहीं करूंगी तो नहीं करूंगी शादी, सीधे कह दियो शादी है बर्बादी। ठीक है। अरे बाप रे बाप, हे, अच्छा रखो तो। अरे हमार वो एक ठो सखियवा आवत बा, हमरे गाँव के दू ठो भौजाई ही आवत ही, इन्हरे बड़ी परपंच ही मेहरारू हैं, बहुत परेशान हम कराइनी। हे सुनो भी, तू काटू ना, बाद में तुमसे बतुआब। अब केन बर देखो, देखो, अगर तोहरे घर आज बिहान में पहुँचे वाला हुआ, तो उन्हन का खड़े बैलाई दिहो। अच्छा ठीक है, ठीक है, रखो, नहीं पकड़ी उठबू। ढेर कुल तुमसे बतियो नहीं करे पान, टपक परा क्यों? अच्छा, तू धरो ना, बाद में तुमसे बतुआ, नंबर तो है ये तार हमरे ला ना। हाँ, ठीक है। काटो। काटी था, काटी था। का हो भौजी लोग, का हो सखी, ई कहाँ एक लगे फाट परू सब है? अरे हमरे लोग करवा चौथी के बाजार कइके लौटी थे, गोवा गोरहा मेहंदी लगावा हथवा महिया, मेहररुए कोनो खोलिए नाही बहिनी। कुल कहा थी त्योहार के ताव हम लोग मेहंदी नहीं लगाते, हम कहा कहाँ खाली रहते। हम कही, "ये मोरी मैया बड़ी इंग्लिश झारा थी।" पार्ले वाली हुआँ खलिए नाही, चार पैसा पइबे करती जो लगौती। कहती आज नहीं टाइम है। हाँ बहिनी बताओ, मने ऐसे पार्ले वाली हमरे लोग से कही थी खलिए ना है, ये बहिनी परसे महिया आपन आपन किपिया मेहनिया धरे बाटी, तू ही लगाई देतू बहिनी टिकुली। हाँ रे ददई, कैसे कही ना आवत है, वैसे भौजइये गँवा क हमार मजा ले ली। हमरे सखी से कह दो लगाई दिए। अरे हम पहिले कहि दिया ना, हमरे ना आवत आवत है, ई बहुत झटोरहा चीज हुए, घंटा भर गटई निहुरा परत है, चुटकी पिराए लागत है, करियाव अलग, आँख अलग। हमें लागत है आवत है सबके है, केहू लगावा नाहीं चाहत है, बड़ा मेहनत होत है हमार ना। ये बहिनी जब ना ढंग है तो आने मुँह तक कही खा। भौजी लोग, अरे हम बहुत सुंदर मेहंदी लगाई ली थे, वो का बोले मोबाइल खोल के धोई दी तो मोबाइल देख के बा ऐसा लगा दी, ऐसा ना कि पूरे गँउवा मा नाई के बस लगाए हुए, जस तोहरे दुइ जनी खतम लाग जात, बाकी तो हम घास काटे का झउआ लिहे बैठी है, देखते ही। बाकी बहिनी देखत रहन अभिन का कान कैसे फोनवा महिया झल्लती रहू कहूँ मनो। हाँ, हमहू दखिनैया गए रहन थक, तो कहे ना चली वहीं सुहताई लिया जाए, तब घरे चला जाए। हमहू तो आ रहन छगड़ी खुटियावे, तब दोनों भौजी के देखे नहीं हुए लपकत ही, कहला हमहू जाई तनिक थोड़े देर बैठी। तो बैठी कहाँ हो तू? बैठे आ रही हो तो तू तो खड़ी हो। अरे वह मने कितनी के चली हमहू मन मनसाइन करी पेड़े तरे और का, तब तक छगड़िया चरी होइहैं, बस बली है चली जाओ घरे। फोनमा फनमा ना हाल कहो, मने हमरे नात बात मरी है का कि है ये नहीं आगे पीछे। चार चार पाँच पाँच बहिन हमार कोनो मौसी के यहाँ पढ़त ही, कोनो बुआ के यहाँ पढ़त ही, कोनो मामा के यहाँ पढ़त ही, तब हम अपने बहिनियन का हाल चाल ना ली? आधा ज्यादा हमार भौजाई कुल दिल्ली, बम्बई, कलकत्ता धरे ही, तब भौजाइयन का हाल चाल ना ली? अच्छा बहिनी, हम तो कही दादा, जुग जमाना बड़ा रद्दी है, कि घास काटे के बहाना निकरी हो, कहूँ ना फोन लगाई दिए हो और कहूँ। हाँ बहिनी, है जमाना वो तो बड़ा अड्ड बड्ड चलत है। हमरे तो सखी के हाथों में फोनो है, हमरे तो भाई भाई हमें फोन देख ले हाथ में तो मारिन डरी है। जब जे वही लायक रहत, तेकर भाई भाई तेकर डांटत होइहैं, मारत होइहैं कि फोन ना लियो, हम वह लायक नाहीं है, तो हमरे केहू नाहीं बोलत है, सबका विश्वास है, हमसे केहू गलिए नाहीं गली। अच्छा, नाको तोहसे हम सखी जराए रहन छटैया पहिया, मने हमसे सबका दाल गली जाई का? हम बउरही है कि दाल गलावत चली थे, हमहू से नाहीं केहू दाल गली। हैं, दाल गलावे में जेकर सकल सूरत ना होए। हमरे तो पीछे लाइन लाग है सबका। जहाँ कहूँ हमार भाई जात है बियाह देखे, तहाँ के नहीं तो नहीं करत। तब काहे बहिनी, जे देखे आवत है ते कह देत है, "नाहीं करबे बिटिया, या सही बा सही।" सकलिया नाहीं पसंद आवत है तुहाँ केहू के। पाँच छह दाई तो तुहाँ देखाई गए, कौनो नाहीं तैयार है। हुआ लिया, कौनो तैयार है नाहीं है। तोहरे लोग बहुत जानत ही, जो हमें लड़कियाँ देखाए जाता तो खड़ी रहे लू का, जौन बड़ी। हम खुदे लड़कवन का नाहीं पसंद करीत, कह दी थे नीके नाहीं है। कौनो नकिये टेढ़ रहत है, कौनो के हाथ का नाक रहत है, कौनो के सुरखवे नकिये फैला रहत है, कौनो बिगहा भर में नकिया है, कौनो चिपटा रहत है, जैसे जान परे नाहीं पाली। वही नकिये मा आए देखे लू का खाली। और का सकलिया मा सबसे ज्यादा जरूरी नकिये हुआ था, वह पहले देखा था मने इनका, वो शुद्ध हुए के चाही। हे भौजी लोग बाऊ जाओ, तोहरे लोग हरदम जहाँ कहूँ रहलू ना, हमरे जिंदगी का मजा ले लू। हम जात है घास पात काटे आपन, हम आपन काम करे दियो। हे बहिनी, सही बात है, इतनी सुंदर चिकन हो, तू ही चाहे लड़कन का रिजेक्ट कर दो, अनहन तुहे थोड़ो करे पावत होइहैं। चली रे दखिनैया, हाँ, संथाए भवा गए, इन्हीं मजा लियो मारा आवा गए रहा, अब मजा ले लिया गए, अब इनके मजा लियो चक्कर में अकाजा हो जाए अब घर का। हाँ दादा चलो, नहीं घरो काम बिलाई। बड़ी ही घमंडी नहीं, नहीं। हाँ और का, अरे भौकालवा बहुत लम्बा लम्बा है, और जो कहूँ देखा लायक होती तो और नहीं जिए देती। जा थुका हो भौजी लोग, अचक्के मुठ परियो। अब वही संथाए भवा गए, हमरे लोग के घर के काम बिलाई जाई, तू चलबू का? तो चली चलो भौजी लोग, हमहू जाई अपन बकरिया छोरी लाई, काम भरक चर ली है बा। चलो तू सब जनी तो साथा है, बहाना हमार बकरियो है लाई उठी। लाओ फिर से लगाई, बहुत मजा आवत है बतुआत। Hello, hello, hello. ये तो दहिजरा उठौते नहीं है, ये तो कहो एक दाई उठा लिया रहा, नहीं तो आजो कमवा बिलाई जात। हमार बप्पा भैया पहुंच जाता है और ये आ जात हमें देखा है। हेलो। मरत है उठौते नहीं, कितना हेलो, हेलो हेलाई। रहाई दो, काम भरे कह दिए है। ई झोटरहा मनई है, में कबो कबो फोन माइक्रो में लाग जाता, कबो कबो नहीं। आज इतने दिन से परेशान रहन, नहीं तो सिखाई दी कि भौजी हमरे जैसे करिए तैसे काट दियो। अंत में नहीं है वही दिन उठाइस। ई लागत है तगड़े वाला प्यार कई नहीं पाई हमसे। जात है हम अपन घास काटे, जवन होई तौन आग भैया ये हमरे बतैबे करी हैं।